भैया, हियाँ आवा, हियाँ आवा। कहत ही, हाँ भैया। हमार तोहार तीनों जने के दोस्ती अटूट है। पहले काहे करे, नीचे बैठ। जब आप जाना, बहुत बड़ी गलती करे यार। मारे ना, पहले बात सुना। बहुत बड़ी गलती करे यार तू, एक पछतावा होई तो का जान ले। समझा। हाँ यार, दोस्त है ना, जयराम, पहले अरे दोस्त हमारे। रुक जा, तू सुबह हमरे रहते हुए लड़बे यार। वही चीज ना, ये बिना इनका मारे है कि तू खड़ा है, ये ऊपर बैठा है, मारे पलाक से सही हो जाता। तीनों जने बराबर के ही, भले तू भांटा ऐसा है। सिलेंडर रहा यार, उ लौंडा बैठा रहे से, मतलब खड़ा रहे से, और दू जने बैठा रहे, हमका का करे मारा उतना दूर से गोड़े, जानता है गोड़ टूट सकत रहे। अब पहले तो का कहते हैं, भाट और राम जोले जिन। अब आई मार, अब आई मार तो ये लड़कियां यार, देख ले, इनका समझा जा। तू सबे यार लड़ा ना। इनका कह दे, हमारे चूल्हा में चले, उ मतलब इनके पाइप घुसेड़ देते, पहले गैस हमारा चालू कर। तो का सारे भाई फिर मारब। कहा कहीं तीनों जने दोस्ती ऐसे टूटे ना। भैया जयराम। जयराम, जयराम। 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 तू सारे कलूटा राम, तू ही छोड़बे हमका, हाँ। जानता हाँ? हाँ। हमहू पढ़े लिखे नहीं और तुहू पढ़े लिखे नहीं, इनहू पढ़े लिखे नहीं, तीनों जने अनपढ़। और चला जाए, ईंटा ढोवा जाए। अनपढ़ के का कहता हो बे, तू अकेल, वो आईपीएस की तैयारी करता है, हम पीसीएस की तैयारी करता है। गद्दारी कर ले गया ना। हम तोरे सबके रुक जा, रुक जा। जब नान भरे के रहा हा, तो का कहत रहिन पढ़ा करा, काहे नहीं जात रहा दिहाड़ी मारे? पहले सुना, तू सबे ऐसे झूठे कहत रहा, कहत रहा, "चला आओ चली, गुल्ली।" अब कुछ नहीं है, जब हम दू जने तैयारी करत ही, तू कहता कि नहीं, गद्दारी करता है। आज के बाद तोरे सबके साथे ना रहब, जा, भाग जा बस। धक्का कैसे मारे आप? धक्का कैसे मारे? ज्यादा होश में रहा, सारे हमसे हंसी गद्दारी कर ले। ए, रुक जा, रुक जा। मार, अब चला, चमड़ा अब चला। आज के बाद तू हमका शकल ना दिखाया। अब चला। औकात। बैठा। और बतावा। बढ़िया है, अपन बतावा। सब बढ़िया है। आजकल यार जानता है, दोस्त बहुत गद्दार निकल गया। तो अरे दोस्त गद्दार निकलत है, हमार देखता दू ठिया साथे रात में ऐसा। नहीं कर दिया यार अपने सथवा। तो आ दोस्त गद्दारी करे, अगर तू मेरे साथे कैले बा तो? हम नहीं कह सकित ना, वही सार इनके ले गए। अपना आईपीएस तैयारी करता है, डीएम बनता है, एसडीएम बनता है, हमका सारे छोड़ दें। यार देखता, हम ना पढ़े तो यहू नहीं पढ़ी, ई नहीं पढ़ी तो यहू नहीं पढ़ी। अरे यार, तब तो हमार दोस्त बने ला यार, हमहू नहीं पढ़े ही। मछली मारे हमहू नहीं पढ़े ही। मछली मारे आओ कि हमहू नहीं पढ़े ही। पहले बता, मछली मारे आओ कि नहीं? हाँ, आवत है। बस ठीक है। कैसे मारे जात है, बता दे एक दाँव तनी। जा फिर हमार दोस्त ना हो। अच्छा ही। वो शायद कटिया लीन जात ना। हाँ। अच्छा, पहले यहाँ बैठे ही हमका काम रहन, कमवा मा करवा दे, चारों जने मिलके फिर चली जाए। का हो? अरे, उठा, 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 बताओ। का हुआ, बताओ। बता रे, पीछे बात करो। ये आई तई, ये आई तई। अरे, नहीं के। दोस्त ना होया। दोस्त ना होया। मतलब, दोस्ती के नाम पे गद्दारी करबे तू सबे। अब दोस्त बने और तुरंते काम करावे लग जा। देखता, ये सब ये घर बनता है यार, अभी हमारा सबके। तो तू रहबे नहीं घर में। अच्छा, ई में रहो दे। हाँ। ई तोहार कमरा रही, तोहार कमरा। ई हमार कमरा होइ जे, ई तोहार होइ जे, ऊ उनके होइ जे, ऊ उनके होइ जे। ठीक है, तू अपन साफ कर, हम सब अपन करते हैं। अच्छा। आवा, चला अपन अपन कमरा साफ करा। ये इटवा लगवावे का। ऊपर आओ। ऊपर ना फेंके, नहीं मारा दू चपरा, फिर दोस्ती टूट जे। ठीक है ना, थोड़ा। दो ईंटा ढाई दिन भैया जाते ही हैं। हेलो, ले। ए, काय बात है यार? थक गए यार, तनी बैठी। अरे, ये आवा, मोटका बैठ गया? थक गया मोटका? हाँ, तू बैठा, तू बैठा, काम कर, बैठा, चल। तू ईंटा उठा, थक गए। इनका दोस्ती छोड़ दे। अरे, जब तो ईंटा छोड़ सकत हैं, तो हमका छोड़ सकत हैं, तो ईंटा कौन बहुत बड़ी बात है? ना, नहीं, तू वहीं का जोन तू बता। अरे, सारे ने नहीं, नहीं। अच्छा। हियाँ का करे आया रे? हैं? भैया, नौकरिया छूट गया, मौक लेबर अनो धई लेते। नौकरिया छूट गया तो लेबर अनो धई ली। आ गया ना अपने लाइन पे ना? आ गया, निकल जा। निकल जा। हियाँ तो आए सब तो गिनती रहे, बताई ना। हमारे नहीं बन। दोस्ती के नाम पे तू सबे गद्दार रहा। तू मार सारे इतना मार दिया ना तू का। हाँ यार भैया, का चाहत गदेलक जान ले लेवा तू सब जने। हियाँ आवा। गदेला है तू? तो ही ना भाटाऊ ज्यादा बोलत रहा ना, अब इनके सबके सामने बोला। ए, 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 ए। हमरे रहते हुए हमरे दोस्त का क्यों हाथ लगा दे? ए, मार, मार, मार सारे। हो गया, आ गया लाइन पे ना? हाँ। आ गया ना? हाँ। अब शांति से पतली गली पकड़ के निकल ले। चल बे, ऐसा जगह लेबरा ना करे, खोज चल, हम तोका देवा, उठा, बता दे।